झिनकुआ, बढ़िया से बांध दियो यार। हाँ, हाँ, बड़के पापा, जानत हो कि हमार काम शिकायत वाला नाहीं रहत। का बताई झिनकू, अबकी सोचे रहन कि पक्का मकान मा रहा जाई, लेकिन आपन सोचा कुछ नाहीं हुअत है यार। हम जानत हई बड़के पापा, प्रधनवा तोहरे नाई बहुत जने के आवास खाई गए। अब आवासवा तो छोड़ी दियो, शौचालय वाला पैसो खाई गए। अब ई जान लियो, आवास, शौचालय और पता नहीं केतना प्रधान कुल खाई ली है, कुछ पता नहीं है। अरे तो नाई जानो बड़के पापा, पिछले हफ्ता मा गए रहन जिला अस्पताल, वहाँ एक जने प्रधान आई, उनके पेट पिरात रहा, तब उनके ऑपरेशन भय, तब उनके पेटवा में से पैसा निकरा। हाँ, तब सहिए है, भगवानों के घरे देर है अंधेर नाई। तो हम कहेन कि बहुत सही समय पे लइ आयो, कहूँ लेट लपेट करते हो तो बैंको निकाल सकत रहा। थोड़े के जल्दी निपटाए दे यार, नाई तो तोहरे बड़की अम्मा अब्बे अइहैं तो कहिहैं कि 4 घंटा होइ गए और अबही तू इहे नाई छावाए पायो। एक बात और है बड़के पापा, औरत औरत के दर्द बहुत समझ पावत है, और अगर ऐसे बात है तो हमहू दुई बियाह करबे, एक मिली मारी तो एक मिली बचाई। चुप रहते तो नीक रहा, यहाँ एक ठू मा परेशान हई, नाई संभाल पाइत है, और ये दुई ठू लावे के चक्कर मा परा है। मने एक मिली के खवाए पहिनाए नाई पाएन तो चली गई बेचारी। नहीं, एम्हा हमार कौन गलती रहा? 2.5-2.5 किलो मेकअप करत रही। जहिया जल्दी चला आओ, तहिया ई पूछत रही कि काहे जल्दी चला आयो, और जहिया तनिका देर होइ जाए, तहिया कहे कि आज काहे देर होइ गए, कहाँ मरि गए रहो? हफ्ता में तो 5 दिन बीमार रहत रही, खाना पानी कुल हम करत रहन, कपड़ा लत्ता धोई, बर्तन वर्तन माजी, मोबाइल हम रिचार्ज करवाई और बतुआई दिन भर दूसरे से। पूछी कि कैसे बतुआत है, तो कहा कि मौसी का फोन हुए, और तो और जात जात झिनकू कही के चली गई, जाए के रहा तो ऐसे चली जाती, झिनकुआ काहे के कौन जरूरत रहा? तोहरी खामोशी और उदासी को हम समझ न सके। तुम्हारी मम्मी ने बताया कि बेलना मारे गए थे। बड़के पापा, तू हमरे प्रति हमदर्दी जतावत हो कि हमरे घाव पे नमक लगावत हो? देखो, मारब गरियाई कोनो बड़ी बात नाई रहा। मारी गरियाई तो हमहू देत रहन, लेकिन का करी, हम ओसे जीतत नाई रहन। यह सोच के पीछे हट जात रहन। आ गया सब्जी वाला, आपके इलाके में पहली बार। ई एक चीज तो बहुत बढ़िया होइ गए, घर से कहूँ जाए के नाई परी, घर ही बैठे मन चाहा सामान खरीद लियो। लेकिन एक दिक्कत तो होइ जात है, जेबी में पैसा नाई रहत। अरे चिंटू, तू बेचत है पकौड़ी और कहत है आलू और प्याज ले लियो, ई कौन मजाक है यार? अरे मंगरू भैया, आप नाई समझो, अगर मैं चिल्लाऊंगा कि आके पकौड़ी ले लो, तो चींटियां नहीं आ जाएंगी? अरे मंगरू भैया, आप नाई समझो, अगर मैं चिल्लाऊंगा कि आके मिठाई ले लो, तो सब मक्खियां नहीं आ जाएंगी? वाह रे दोस्त। ऐसन है बड़के पापा, जब तक बौरहवा जिंदा है धरती पे, तब तक उसियार खाए बिना नाई मरी है। आलू तो बहुत बढ़िया है यार, और बहुत मीठ है। ई ट्रिक लगाए मक्खिए से तो बचाए लेबो, लेकिन कौनो से नाई बचाए पइबो। निगाह बहुत तेज हुअत है। दिया भर तो भारी दियो तोरे सब हमार। ऐसन है, सुनो, दिमाग बहुत तेज है हमरे पास। लेकिन काम नाई करत है। तू अबहीं हमें जान्यो नाई, हम जब तोहरे कितना रहन, तब साइकिल उठाए लिए चल देई पेट्रोल भरावे। साइकिल में पेट्रोल भरावे? अरे यार, बोतल लइके गए रहन, बिचवा में खिस भगारी दिए थे, पूरी बात सुनते हो नाई। नाई, कलाकार तो तू हइये है, हम तोहार कलाकारी अपनी आँखी देखे है। नाई, नाई, क्या देखे थे तुम, बताओ? अरे तोरे बूढ़ी अम्मा और हाथे में डंडा के बोतल लिए रही। थोड़े थोड़े देर पे मुँह के लगावत और हटाए लिए और बैठा रहेन। हम उनके हाथे से बोतल छोरन और पी गएन। तब कहेन कि डंडा ई मेर जात है। ऊ तो हम बचपन से ही इतने होशियार हई। अरे अगवा सुनो, तब तोरे बूढ़ी माता जी कहीं कि भैया, ई डंडा नाई रहा, ई हम तो पान खाए रहन, तो वही मा थूकत रहन। आज हम तुहें जानेन है कि तू कितना कमीना है। चलो ठीक बा, लेकिन तू हमहू बड़ा कमीना है। अच्छा भैया बाबू लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।